हे बहिनी, ई चट्टे पट्ट मा तोहार बिहावो तय होई गवा। चली तोरे बप्पा लगे फोन कइ दी, कही कि कुछ पैसा कौड़ी का इंतजाम करइ। अब बहिनी हम व्यवस्था करी शादी बिहाव के। मम्मी हो, जौन लड़कवे वाले आए रहा बिटिया देखे, वही तो कुल आए रहा बड़की दीदी कइहाँ देखे। तो काहे बड़की दीदी कहे ना पसंद कइ लिहिन, हम्मे कुल पसंद कइ लिहिन, ई काहे मम्मी? अरे बहिनी, देखतिउ नाय, उनके वैसे सहुरवे बाय। अरे कहूँ मोबाइल लेके कहूँ यह कोने बतवइहैं, कहूँ वह कोने बतवइहैं, कहूँ पिछुआरे बतवइहैं, कहूँ नलके लगे बतवइहैं। अरे उनके वैसे सहुरवे है, तो काहे ना कुल ना पसंद कइ दिए। अरे ना उनके बैठे ढंग, ना उनके उठे ढंग, ना कोई से बात बतकही करे ढंग। हमेशा वे अपने घमंडवे में यहाँ चूर रहत ही। तब और का होई, रिजेक्ट न करिहे तब और का होई। छोटका, ओ छोटका। का दीदी, आओ बैठो, ऐसे आओ। का रे छोटकी, बुढ़िया तो बहुत ठाठ बाट से आए रही, लेकिन बदियम तू का बुलाए के का कहत रही? अरे जीजी, वह कहे के ताई तो तोहरे लगा हम अवइये रहन, लेकिन अब कैसे कही, हमसे कहतो नाई बनत बाय। लेकिन जीजी, अब कहे तो परबई करी। का कहे हैं बहिनी, कहतिउ नाई। अरे जीजी, अब तुसे का बताई, बड़की बिट्टी मने तोहरे बिटिवा कइहाँ कुल रिजेक्ट कइ दिहिन, अब हमरे बिटिवा पसंद कइ लिहिन ही। अरे कैसे यहका पसंद कइ लिहिन सुटुक्का ही कइहाँ? पिचकहा पिचकहा गाल बाय। अब हमरे बिटिया कइहाँ देखो, अरे गाल देखो जैसे लाल लाल टमाटर। अरे अब काव कही जीजी कि जाने काव देख के पसंद कइ लिहिन, लेकिन अब पसंद कइ लिहिन ही। अब जौन सब सामान लाए है तोरे बिट्टी कइहाँ दे कइहाँ, दुई झोरा भर के, जौन सब हम्मे दे के चला गया, देखो वो सरवा रखा है। कहिन कि लियो हम बिटिया कइहाँ दे के जाइत है। अरे लड़का, उ हम देख के आए रहन, किंची घर कुरिया बना रहा, खेत बात तनी ज्यादा रहा, और कोनो लड़का बहुत नीक नाई रहा, और कोनो बात नाई रहा कि बहुत लड़का बहुत नीक है। अरे अब काव कही जीजी, हम कुछ कहबो नाई करे रहन। हमरे बिटिया कइहाँ देखी न, हम्मे सब सामान पकड़ाए के चला गए। अरे वही लोग दे दीन, बस तुहू लबलबा के ले लियो वो झट देनी। अरे नाई नाई जीजी, ऐसन बात कौनो नाई है। अरे उ जान बूझ के ऐसे करिस होई, सोचिस होई उनके बिटिया तेज तर्रार ही, और जब कहूँ कुछ कहबे तो वही घर में धके खुमुच जाई। आई पता सुपटही ही, चाहे एका मारब चाहे गरियाइब, कुछ करबे ना करी। कैसे एकदम से बकलुअल उल्लू ही, कुछ बोली ना पाई, तो लाओ यही से कैली बिहावा। अरे ये जइहैं, तो इनका कुल घर वाले उंगरी पइहैं नचइहैं, उंगरी पइहैं अपने, ये कुछ कई ना पइहैं। अरे नाही जीजी, ऐसन कौनो बात नाई है। नाही, हुआँ बियाह नाई करे बाटे। बिटिया के जिंदगी नाई बर्बाद करे बा, जानियो। अरे जीजी, आज नाही तो बिहान का बिहावा हम्मे करही के बा अपने बिटिया के। तो जो पसंद कई गया है तो काहे नहकारी, हम कई देबे बिहावा। अरे वही घरे जाए लायक ये नाई ही। देखत नाही कैसा टिटही ये सब देखाती। अरे उन्होंने कितना खुर्रे हरी ही। धइके हुमुच दी है घरे में यहाँ। अब हमार बिटिया रही हट्ठी खट्ठी तंदुरुस्त बाटे। कुछ कहते तो धइके उन्हीं सबका थपरिया देत घरे में यहाँ। यही के मारे कहित है कि हुआँ बियाह ना करो, और ये चुप्पा हो, चाहे हुआँ खाहू के ना पइहैं, तब्भो ना बतइहैं अपने सबसे। अरे जाए दियो जीजी, बिहावा कइ देबे, अपने घरे चली जइहैं, करिहैं खइहैं रहिहैं, और हमें का करे के है। अरे जब हम कह दिहन कि ओकरे खियाँ बियाह नाई करे के, तो ओकरे खियाँ बियाह नाई करे के, बता दीत है। ते काहे ना समझत है? अरे नाही जीजी, जब हमरे बिटिया पसंद कइ के गवा है, सब सर सामान दे के गवा है, तो अब हम इनकार नाई करबे, मुँह नाई मुलुकइबे अब हम। जीजी, हमें बिहावा करे खाइए है, हम नहकारब ना जीजी। अब हम कहे थे जीजी कि तुहू खुशी मना है, हमरे बिटिया के बिहाव में सम्मिलित हो। अरे छोटकी, पगला नाई, वही घर के मनई ठीक नाई है। अरे से बरवा हवैया मुड़त है, ऐसे तोहरो दू मिलन कहिया हवैया मैहा उड़ाए दी है। वही सब ठीक आदमी नाई है, वही घरे बियाह ना कर। अरे नाही जीजी, जब जबान दे है केहू कहिया तो हम दुई मुही बतकही नाई करबे। अरे करे छोटकी, ई बताओ, लड़का हम देखेन, लड़का वाले आए हमरे घरे हमरे बिटिया के देखे, तो कैसे तोहरे बिटिया के बियाह फिक्स हो जाई? जिज्जी, हमार हम का कह सकित है? अरे जब उन्हीं से पसंद करी हमरे बिटिया के, तब हम का करी? अरे जिज्जी, ई सोचो, अरे जैसे तोहार बिटिया तैसे हमार बिटिया, अरे चाहे बड़की होए चाहे छोटकी होए, कम से कम अपने घर के बिटिया के बिहावा तो होते हुआ। अरे चुप रहो छोटकी, उन्हें ठीक मनई ना है, एका सीधी जान के पसंद करे हैं। अरे कौनो बात ना जिज्जी, हमार बिटिया सीधी तो हइये ही, तोरे बिटिया टाई ना ही कि हमेशा चर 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 गप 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 करे रहे। अरे हमरे बिटिया कहिया दिमाग बाय, तब वो उतना बोलत ही, वैसे नाई बोलत ही। चलो बिट्टी, जौन सब सामान पाए हो, चलो, चलो बस कम रख दे, चलो। ए, हम कही थे छोटकी, हुआँ बियाह ना करे। नाही जीजी, अब हम इनकार ना करबे। अरे ई भतार काटी मानी नाई, बियाह कई कई तब भई रही। बतावा ले, देखे लड़का हम, और एकरे बिटिया के बियाह हुआ था, हमरे बिटिया के रिजेक्ट कई गवा, बताओ ली हाल। बताओ ली हाल, अगर एकरे बिटिया के बिहावा हो जाई, तो यहीं आई दुल्हा बन के, यहीं बैठी पानी दाना करी, बगली रह बैठी उठी, तब तो हमरे आँखी में यहाँ खुरकी। बताओ बहिनी, जब यही घर ही में यहाँ आई दामाद बन के, तो हमसे देख जाई। अब हम्मे कुछ ना कुछ तो दिमाग लगाए के ई शादी उकसवही पड़ी। ई शादी अब तो हम होए ना देबै। ई शादी हम होए ना देब, कतई ना होए देब, चाहे जवन हम्मे करे के पड़े। चलो, देखी थे कैसे अपने बिटिया के बियाह करत ही। काव कही बहिनी, हमरे तो बड़ी चिंता होएगा। हमरे तो सोचे नाई वरात है कि इतनी हट्ठी कट्ठी, इतनी सुंदर हमार बिटिया, वहका रिजेक्ट कर दिहिन। आ वो झिलमिलाही कहिया कैसे पसंद कर लिहिन दादा, और टेर्राही कैसे पसंद कर लिहिन। अरे, एक फूंक मार दे तो धई मुँह माटी खाए। अरे का भरे माई, काहे इतना उदास बैठी है? नाना निपट गए का? बहुत तोहरे बतकही आवत है, नाना निपटावत ही। तब काहे इतना उदास बैठी है माई? बतौती काहे नाही? अरे बहिनी, का बताई, हमरे कुछ सोचे नाई आवत है। अरे भवा का बतैबू तो? अरे बहिनी, अब काव कही तुहसे, हम्मे से कहतौ नाई बनत बाटे। अरे जवन कहबो, जवन तोहरे सुने के हिम्मत बाटे, किंची साहस कई कई सुन्यो। अरे मोरी माई हो, को हमार बॉयफ्रेंड तो ना आई गया घरा। अरे का बात है माई, बतैबो तो? अरे बहिनी, जवन तुहैं देखे आए है लड़कवे, तुहैं फेल कर दिहिन, रिजेक्ट कर दिहिन। अरे अम्मा, एकरे ताई तू काहे टेंशन लिहा ही? हम कही कौन बात होइगा? अरे बहिनी, 5 लीटर तेल फूंक के हम ओकरे घरे गए रहन, ओकर घर दुआर देखे ना, अतना खर्चा पानी करेन, आवा हमरे घरे देखे तब अतना रुपया लगाएन, खर्चा पानी करेन, इंतजाम करेन। अरे बहिनी, ओकर घर है कि महल है, महल? अरे बहिनी, ओकरे तो चार पाँच ठो BMW गाड़ी चलत है और चार पाँच ठो ट्रक चलत है, बहुते अमीर रहा बहिनी। ओकरे तो के जाने कई ठो बस चलत है और टेम्पू चलत है। अब ओकरे घरे तुहैं कुछ करे के ना पड़त, नौकर चाकर सब लाग रहत है। अरे जाती तो राज करती, राज महारानी घरन रहती वही घरे तू। अरे अम्मा, जाए रे, वैसे तो ऊ हमें पसंदो नाई रहा। ए धोती कुर्ता पहिर के चला आए रहा, ना कौनो स्टाइल ना कौनो लुक रहा। अरे हम बियाह करब कौनो स्टैंडर्ड लड़का से ती हाई फाई कि इनसे हम बियाह करब। और वैसे भी माई हम अतना सुंदर हन, हमें तो बहुते लड़का मिली है। और तू बियाहे गौना के ताई काहे टेंशन लेत हो? अरे बहिनी, हम्मे तो यह बात के टेंशन नाय है कि तोहार रिजेक्ट कर दिन। हम्मे तो टेंशन यह बात के है कि तू बड़ी बड़कवा हो, तू घर में बैठी रह जाबो, आ हुआँ छोटकी के बिटिया के बियाह हो जाई, वहका पसंद कर लिहिन ही, तो गाँव गढ़ी काव कही कि बड़की घर में बैठी ही, छोटकी के बियाह होइगा। यह बात के हम्मे टेंशन है बिटिया। अरे 50 मेर के बतकही होए लागी बहिनी, फिर तोहरे शादी बियाह में बड़ी दिक्कत होई। अरे हाँ माई, ई बतिया तो ते सही कहथिस। अगर पहिले वहकर बियाह हो जाई, तब तो हमार बिहावे ना होई। हाँ बहिनी, यही तो हमें टेंशनवा बाय। हे माई, आपन ते खुराफाती दिमाग लगाए के कैसो न कैसो कई के ई बियाह रोक दे, कैसो भी कई के रोक दे। ओकर बियाह होए ना पाए फुलुक्की का। अरे बहिनी, अब चली खुराफात कइ के बिहाव कैंसिल करी। अरे माई, त कैसो कइ के ई बियाह कैंसिल कराओ, नाहीं तो हमरे बिहाव में तो बड़ी दिक्कत होई, हमार बिहावे ना हो पाई। अरे बहिनी, जब से हम सुने हैं, जब से तो हमरे खलमंडल मचाए, खलमंडल। अरे ई शादी तो होए न देवे, चाहे जवन करे के पड़े, पर होए न देवे ई शादी हम। अरे बहिनी, शादी तो जबले हम ना होए देब, तबले तोहार होई न जाई। कौनो न कौनो तो खुराफात हम जतबे करबे। हाँ, हाँ माई, ते शादी रोकवाओ, चाहे जैसे रोकवाओ। हाँ, हाँ, हम तो जौन करे के बा, जौन करबे करब, ते जा हियाँ से ती। अरे ना छोटका नाक रगड़वाए दिहन तो कहीं नहीं लागे। देखी थे कैसे बियाह करत ही छोटका। अरे बड़ा ठंडा ठंडा पानी आवत है पाइपिया में दे। लाओ मना कहते लाओ नहाई ले आई। अरे हे दीदी। का हुआ हो छोटका? अरे दीदी तोहरे ताई खुशखबरी बाय। बिटिया के हमरे सदिया के दिना धई गवा, आज अनाज छुए खाए, चलबो नाही? आओ जिज्जी, तू घर के बड़ी बड़कवा हुओ, रहो, कहूँ जायो नाही। अरे छोटका का बताई, आज हमार मूड़ बहुत पिरात है, तबीयत खराब है, का बताई हम। चाहे जान लो कि तबीयत हमार बहुते खराब है, चले भरे के हिम्मत नाई लागत है। ई ना है बहिनी कि एक्को परग हम चल लेई। अरे दीदी, तू कुछ करेउ नाही, तू आयो बैठी रहो बस। इहे जान लो बहिनी, खेते ताई कौनो मेर हम चली आयन बस। इहे हमार पेट झरत रहा तो खेते ताई चली आयन, नहीं तो हमार इहे घुसके के मन नाई कहत है। चली थे बहिनी, अब हम ओलर जाब खटिया पइहाँ। देखो बहिनी, नाराज न होयो, हम पहुँच न पइबे तोहरे घरा। अरे जिज्जी, तू अपने घर के बड़ी बड़कवा हुओ, अब तू ना अइबो तो कैसे ठिकाई? कहित तो है, असो कैंसिल ना कइ देती बिहावा। अगले साल करो, अगले साल तो ठिकाइन जाबे। अरे नाही जिज्जी, कैंसिल वैंसिल मत कराओ, बस तू शामिल हो जाओ बस। अरे बहिनी, पंडित हम्मे बताए हैं कि एक महीना तू कौनो शुभ काम में शामिल होबे ना करो। अगर तू चली जाबो तो सब काम भरभंडे हो जाई। अरे जिज्जी, ऐसे कैसे? जब एक्के घर हम दोनों जनी हन तो तू मने कैसे ना अइबे ना करबो? देखो बहिनी, तू बुरा ना मानो, हम केवाड़ी बंद करके अपने कोठरी में रहबे, बहिरे नाई निकलबे। तोहरे बिहाय में बहिनी हम शामिल ना हो पाई। अरे जिज्जी देखो, ऐसन ना कहो। आयो आओ, हम ना जानते कुछ। अरे हम ना हो पाइब शामिल तो हम ना हो पाइब। अरे गयू भतार काटो गयू। अरे यही घर ही में यहाँ हमार बिटिया बैठी रहे और इनके बिटिया के बियाह हो जाए, भला ई हमसे देख जाई। अरे जब हमें जनावे आई रहा कि दाना छुआ जाई, तो गौवा में बलावे गई हुई हैं। चलो हम चलते गौवा में यहाँ भरभंड करी थे। कबूतरा के माई बलाए गई दाना छुए कही हाँ, जाई तनी छुई आई तब घर का टहल वहल करी। अरे मझिला बहिनी, कहाँ जात ही हो? किंची हम्मे आपन कुदरिया दे देतू। या कोहा खेत बाय, वहाई गोड़ के मुरई बैठोई बाय। अरे जिज्जी, हम दरवाजा अरवाजा बंद कर दिहन है। जाए थे तोहरे देवरानी खिया दाना छुए, वहाई उनके बिटिया के बिहावा जौन तय भवा है, वहाई बलाए नहीं कि आओ दाना छुए जाओ, तो दाना छुए जात रहन। अरे बहिनी, तू कौने बिहाए चक्कर में परी हियो? आज रतिया के ऊ भाग गए, बियाह हुआ सब कैंसिल होई गवा। अरे, ई का कहत हो जिज्जी? अरे बहिनी, सही कहित है। अरे का जानी कहाँ आधी रतिया में यहाँ बियहुआ लेके चली गए। का कही, घर के बात होए, कैसे कहबे करी। आय भवानी, फूका परा जाए जिज्जी, आजकल के बिटियन के कौनो भरोसा ही नाई है। वही तो बहिनी, महतारी बाप के नाक कटाइन, गाँव गढ़ी के नाक कटाइन, जहाँ बियाह तय भा रहा, हुआं तो नाक कटैबे करिन। का कही है कुल। आई भागो बहिनी, नाक कटाए के चली गईन। अब आए रही बलावे दाना छुए कहीं बिटिया के बिहाय के। रहै दे बहिनी, कुदरिया न लाए, रहै दे कुदरिया। जाई थे अब अइबे थोड़े देर बाद तो ले जाबे कुदरिया। मझिला खिया तो भरभंडे कइ दिहन। चली देखी उतराही खिया के वहू जात होई, वहू खिया भरभंडे करी। आई फूका परा जाए, घर के टहल नाई वराए आवत है। बेचारी बलाए गई रही दाना छुए, जाए देखी सभे आइन हुई हैं। अरे हे बहिनी उतराहा, कहाँ जात ही हो? अरे जिज्जी, जाए थे तोहरा देवरानी खिया, जौन बिटिया के बिहावा तय भवा है, वह दाना छुआए। अरे बहिनी, वकर बुढ़िया छता पर से गिर के मर गई, बिहावा कैंसिल होई गवा। अरे मोरी मैया हो, इउ काउ कहत हो जीजी? अरे बहिनी, ओकरे बिटिया के गोड़िये नाई ठीक बाय, जैसे बियाह तय भवा तैसे बुढ़िये देखो मर गए। गजब होई गवा जीजी, लेकिन पता नाई चला, कोई कहत नाई रहा। अरे बहिनी, बियाह कपारे पे चढ़ गवा, ऊपर से इतना बड़ी घटना होइगा तो कैसे बतावे केहू से ती? हाँ जीजी, तुहू सही कहत हियो। रहै दियो, ना जाबे, का करे जाबे करी? जब बिहावे कैंसिल होइगा तब का करे जाबे करी? चला, यहू भर भंड करन। जाइत है, टोला भर में जितनी मेहरारू ही, सबसे उल्टा पुल्टा बताए के भर भंड करे देत है। अरे, एक्कौ मेहरारू उनके घरे पहुँच गइन तो जानब हम। भतार काटो, दाना छुअइहैं भतार काटो। बिटिया के बियाह करिहैं, करी बिटिया के बियाह देखब। का रे बिट्टी, हम सुबेरवे सबके यहाँ जनाई के आए रहन कि आज आयो हमरे यहाँ दाना छुआ जाई, लेकिन अतनी जून होइगा कोई देखाबे नाई करिन। जाती बिट्टी, बलाए लो तू सब जनी कहीं एक ताई। केकरे केकरे हियाँ जाए बा मम्मी? अरे बहिनी, मझिला खियाँ चली जायो, उतराहा खियाँ चली जायो, पड़ाइन के हियाँ चली जायो। जाओ देखो तो, काहे ना आई सब जनी। ठीक अम्मा, जाए के बरा लेके आई। बतावा ले, सब जनी के यहाँ जनाए के आए रहन, तब भो एक्को जनी ना आइन, ना हमार बड़की जिज्जी ना आइन। केहू ना आई, भले केहू ना आवे। आवा चाची, आवा सब जनी आवा।